नहीं। का बनवारी के अम्मा, ठंडी ढेर लागत बाटे का तोहैं? अरे नाही, नाही हो अमीना के अम्मा, अब का बताई, ठंडी नाही लागती है। चुल्हिया के बैठ के यहाँ देखा, भौरी या भरता बनावती रहन अपने पतोह लोगन खरती। भरतवा खतम होइ गए, दे दे दिहन सबके। वह अबहिन भूजे के रखे हैं टमाटर वमाटर। अब फिर हमार पतोह लोग भरता बनइहैं त खइहैं, भौरी त ढेर कुल्ला बनाए रखे हैं। हाँ जा भला भाई, हम कौने बारे में बात करी थी बाटे? टोपिया लगाई हौ, ठंडी लागत है ढेर तोहरे। अरे नाही, नाही भला भाई, ई हमार नतिया खरीदे रहा, कलुआ उ है। अब खरीदे रहा, काली रहा क्रिसमस, त उ खरीदे रहा, शौकियानी रहा, जब खतम होइ गए त अब कहते हैं, "हला दादी, एकर अब काम नाही रहि गए।" त कहनी, "लाओ, पैसा जब लगाया बाटे त ला हमहीं लगाई ली, कि नाही बहिनी? पैसा जब लागी है त काहे फेंका सामान?" हमरे अइसन ही मनई कि पूरा पैसा जब तक तरी ना जाए तब तक सामानन के बड़ा हिफाजत करी थी है। सही कहियो, यह कपड़वा जन पहिने गवा गए बाटे। इहै बादी के अब फाट जाना, पहिने के रहे त ओकर छौटा बनावा जाई या त पोछा बनावा जाई। कही त बाटा बनवारी के अम्मा, हमरे गाँव के मेहरारून केतना दिमाग, कहू गाँव में होई नहीं, न शहरन का होई कहू के। जौन तोहरे दुइ ठो सारिन बहिनी आए रही, वनिके लोग त हमें बहकावे फुसलावे के बड़ी कोशिश किही कि चच्ची हमरे ओरी से बोले, लेकिन हम कहेन हम दखिनहा के प्रति लॉयल बाटेन, आ इनके लोगन के खरती दखिनहा झगड़ा मोल ले जाबे हम। अरे हमार तोहार त बतिये दूर के बाटे। कबो कबो हमार दखिनहिया इहे कहत बाटी, तू जौन लूला के मेहरारू ही उनका संगरी, झगरू के अम्मा के संगरी रहे के बजाय आमिना के अम्मा के संगरिया रहो त काहे बूढ़ा, लेकिन तू उन्हीं लोगन के पीछा करे रहती हो। लेकिन बहिनी हम सही कहित बाटे, हम उन्हन का पीछा नाई करी तो उन्हरे खुद पीछा कई के हमरे लगे आवती हैं। अब का करी, अगर हमरे मुहारा दुआरा पे आई गई या राह चलते में मिल गई त का हम बइलाई दी? नाई बइलाई सकित बहिनी। यह कहिए देखा, इनके लोग देखा अघाती हैं हमनी का। अगर तुहे चाही टोपिया त तू लइ लियो, ठीक है? और हाँ, हलाई भौरिया भरतवा खाई लियो। हाँ, नहीं त पता नहीं तोहर बिटिया बनाई के दियत होइहै कि नहीं। हमरा पतोहन का सहूर नहीं बाटे, जब ई कुल बनावे के कहा त कहिया बूढ़ा पुराने मॉडल खाना खाबू, यह कुल कौना खाबू हुए, लिट्टी चोखा खाओ, लिट्टी चोखा। मारे कुल तेले में तरे रहती है, नीक तनिक भर नहीं लागत है। आ ई कहाँ राखी में भूज के बनत बाटे, इतना मजा आवत है खाई में। वैसे हमें नीक नहीं लागत है बनवारी के अम्मा, लेकिन तू दियत हो त तनिक भर जरूर खाबे। ए अमीना के अम्मा, अमीना के अम्मा, नज्जो बहिनी का बियाहवा कब करबू? का बताई बहिनी, बियाह के लिए रजिए नहीं होती है। कहती है, देखती है अम्मा, मने हमसे बड़वरकिन कुल परी हबेन, बियाह नहीं भय, तोहरे छोटके बेटवा के जोड़ावती रही। कहती रही, वनहु भैया हमसे बड़ा है, वनहु के बियाह नहीं भय। अब हमार तो बियाह करब लपटियानी है, नहीं करे चाहती है बहिनी। मारी एक एक रिश्ता, एक एक रिश्ता आए है कि अब का बताई, लेकिन उ बियाह करे जानती नहीं। कहती है, हम नहीं बहिनी करबै बियाह। कुल लड़कन का ठुकरावती बाट। अब पूछ उछ लिया तनी की भारी, पूछ पाछ लिया, के जाने कहूँ लब वब का चक्कर हुआ। अरे लब करी हैं नानी, थुथुन देखा है लब करे लाया के। तू है बनवारी का अम्मा, जानती बाटू हमरे बिटियनी का। मेरी मेरी का कपड़ा सियती है, मेरी मेरी का कपड़ा। इतना कपड़ा सी ढारी है, लेकिन अबहिन तक उनका लोगन का मन नहीं भरा। अब की कहती है, हे अम्मा, तोका खरती हाउ बनाई देबा पंजाबी सूट। हम कहेन, या बहिनी, तोहरे लोगन के हाथ में कला बाटे, हुनर बाटे, करा जवनी करे करा, ई महतारी होई दियाबू पहिन लियाबा, नहीं दियाबू त का, हपुन्ना पहिन लियाबा। कि नहीं बनवारी के अम्मा? तोहरे बिटिया त लायक है बहिनी, एक ठो हमरे बिटिया यहाँ देखे है। नहीं, नहीं, अपने बिटियन का गलत ही ना बोला। चंपा बसंती के नहीं कह सकित, लेकिन तोहार गुठला बिटिया हमरे घरे जाते रही, सिलाई उलाई सीखती रही, लेकिन जब चंपा कलिया बसंती पहुँच जाती रही, तब मार वहू झगड़ा वगड़ा कर लेती रही। क्या हुआ हो? क्या हुआ? आय का हमरे घरे सबेरे सबेरे हमरे बुराई करत बाटा, क्या करे नहीं डरे है? या बहिनी लोग, भैया लोग, गाँव के मेहरारू जवन होती हैं, सख्तियार रहती हैं। आई का बैठ जाइए मुहारे द्वारा पे, अब मार हमरा बुराई करिए, ना भौजाई की बुराई होई हमरे घर में, और नहीं भाई की बुराई होई। खाली चंपा बसंती इनके लोगन के नजरिया में खटकती बाटी। इतना नाव कमाई लिया बाटी चंपा बसंती कि गाँव के मनइन के मेहरारून के बच्चा बच्चन के जबानी पर बस चंपा बसंती बसी गा हई। कदिनवे से गोहराई थे, "चंपा कलिया, चंपा कलिया, कहाँ बाटे रे? आज तनी भर देख ले," लेकिन ते देखत नाई है आई। का देख लिया, अम्मा पिक्चर उच्चर लगाए बाटे, सिनेमा हुआ खोले बाटे, हैं? हाँ, नहीं तब बोलाई कहीं गाँव भरक मेहरारू निका, खाली तू भाषण दिया जानती बाटे। भौरी भट्टा खवावती है, हमहू जाई था खाए, अगर हम मरुआ क्यों ना तब बताई बाई। छुआ, नहीं ना, तू एक ठो छुआ, एक ठो छुबू ना त एक उंगली काटब। सोचा दू चार ठो छुई तो हथवे गायब हो जाई। छुआ, छुआ तो नहीं, जल्दी छुआ। उठावा, उठावा, बे देखा मार दी था कौना चीजी से, हथवा, हथवा टूट के गिरी जाए। देख लिया चाची, चाची है, देख लिया, ये हमार महतारी है, हमारी महतारी कबो हमरे ओर से नहीं बोली है। हमेशा भौजाई के ओर से बोलती हैं, चला भौजाई के ओर से बोलती हैं, बोलती हैं इनका पतोहुआ, लेकिन खाहू ना देती हैं हम्मे। तोहरे लिए तोहार बिटियवा का हुए, हीरा हुए ना, लेकिन हमरे माई के लिए हमरे माटी से भी गई गुजरी हन, कीचड़ हुए इनके लिए कीचड़। ये सोचती हैं इनका ना का पैदा किहन, जब पैदा किहन तब नाहीं सोची, अब सोचती हैं। अरे जब पैदा भई रही तो छोट रही, नाहीं जारे रही जियरा माई का, अब जारत यह जियरा त माई है त सोची है। या चाची तोहरा बिटिया बाटी, आमीना बाटी, नज्जा बाटी, उनके लोग तुम्हें सतावती हैं? नाहीं सतावत हो, इससे हमहू अपने अम्मा के नाहीं सताई बाटा। अच्छा, या बिटिया, खा मातारी कसम कि अपने माई का नाहीं तोहरे लोग सतावती है। ये चच्ची, खाए त महतारी कसम खाए ली, लेकिन बाद में हमारे अम्मा टपक वपक गई तब का हुई चच्ची? हमरे अपना भला त सोचित है तनिक तनिक, हमारी अम्मा जब टपक गई ना त फिर नैहरे में गुंजाइश नाहीं बाटे हमार, यही के नाते महतारी किरिया नाहीं खावे चच्ची। भतारी काटो, सही में कबा कबा हमें पछतावा हुअत बाटे, तोहार चेचा दबाई दे हुआ तन तब नीक रहत वही लगते। अब ले अम्मा, अब चाहे तोका पछतावा हुए चाहे रिग्रेट हुए, अम्मा जब जमीनिया पर जन्म लई लिहे हन और उमर हमार होई गा 30 पारी, त अम्मा रे, ते एक ठो हमार बार बाका ना कह सकती बाटे, चाहे कुछ कइला कुछ, कौना तिकड़म बिकड़म आज माई ले। हाँ, हाँ, चंपा बिटिया, ऐसा नाहीं करे के चाही। अब तू ही मुँहजोरी अम्मा के संगरी अपने करत हौ, गाला बजाई करत हौ, अब बादी का वह तार पतोहिए जवनी बाटी। हमारी पतोहिया नाहीं चाची, हमरे अम्मा के पतोहिया बहिन, हमार बेटवा कीन कीन है, पतुआ कहाँ से आई जाई है? अरे हाँ बहिनी, उहै तोहरे अम्मा के पतोहिए, तोहरे अम्मा के पतोहिए नाहीं गाला बजाई करत हैं तो नीक रहती हैं। वैसे तुहू प्यारी से रहा, मोहब्बत से रहा, भाई देखा तोहरे अम्मा तुहे माने जाने। नाही चाची, तू गलत कहती है। अपने अम्मा के आगे हम आपन गटैया काट के जा रख दी, तब हमारे अम्मा ऐब निकाल ली है। ले, ई चंपा कलिया नीक का गटैया न काटी। देखती है बहिनी, टोला पड़ोसी के आगे ई हमारे इज्जत का फालूदा बनावत बाटी। का बताई, हमरे तक कुछ समझ ही नहीं आवती, हमारे बिटिया होती रही कि जहमत होती रही, जहमत। ए अम्मा, तोहर बिटिया हुए बिटिया, त पहचानती नहीं अम्मा, चंपा कली हुई हम तुअरी। जाए दे बहिनी, जाए दे बनवारी के अम्मा, रहई दियो। अब बियाह शादी होइगा, मारी तो नहीं सकती बाटी। अरे नज्जो के अम्मा, हम बहुत मारी थे यका, यका हम बहुत मारी थे बाटे, लेकिन ई सुधरे जानती नहीं। अरे भले बियाहवा होइगा है, बियाहवा के बादो हर महीनवा में चार पाँच बेरी काड़ी जाती है, हमरे हाथे, बनवरिया के हाथे, भौजइयन के हाथे, बपवा के हाथे, लेकिन ई सुधरती है नहीं, सुधरती है, सुधरे के नाम नहीं लेती बाटी। ये अम्मा, कुकुरे का पूछ जे 6 महीना गाड़ देबा जमीनी में ना, खोदबा के बादी तब उ टेढ़े रहती है। त सोच मर गरिया त हमें सोच कहिए बे। नहीं। त बनवारी के अम्मा, दिला पे ना लिहा बतिया। अरे तोहारी बिटिया हुआ बिटिया। हाँ बहिनी, मानी त हमार बिटिया हुआ, हमार बिटिया हुआ, तब त जेरा का जामत बनी बैठी है। तुहैं का लागत है बहिनी, नज्जो का अम्मा, अगर इनका लोग हमार बिटिया ना होती, त इनका लोगन का झलते नी, नाहीं झलते। पकड़ टंगरिया फने नौते नी ऐसा ना कि चार गाँवे दूरे जा गिरती, तब हमरे घर का राह ना पौती। ये अम्मा बहिना देर नाहीं भा बाटा है, भने नाहीं दे, भने नाहीं अम्मा। हे चच्ची, चच्ची हौ, कहाँ हई हमारी मेहरारू, हमार पत्नी कहाँ हई चच्ची? कहि दा कि हमरे साथ घर आई चला, नाहीं त हमार अम्मा हमरा दुनो जनी का घर से बाहर मा बैलाई देई। आजा हमारी भैया, काहे तोहार अम्मा तुहें बैलाई दिया घर से? यहाँ देखते हो इतना बैलाइन, लेकिन हमारे बेटवा घर से गवा नहीं। जानत हो कितना बड़ा हरकत कई के आए रहा, दू दू मेहरारू बम्बई से लेके आए रहा। आ तू काहे घर चला जाबो? हैं? तोहरे बापे का घर हुए, तोहरे माई के नाई। हे चाची, चाची, कही त बाटे, हमरे मेहरारू के हमरे साथ भेज दे, नहीं त हमार अम्मा हमें धमकी देत है, दहिजरा के पुतवा तोका मार देबा, लगे सुलुंठी जाबे, मुआई उठबे। एतना, एतना मेर का हमार अम्मा हमें गारी दियत है कि का बताई हमार चाची। आज अफसोस होत है, अफसोस होत है, काश तू हमारी महतारी होती त केतना नीक रहत। अरे हमार बच्चा, ना रोवा, ना रोवा जानिया, हमरे हयन ना, तोहरे अम्मा के समझाई दिया बा। नहीं चाची, रहाई दिया, रहाई दिया चाची, अब दूनो जनी का समझावे के जरूरत नहीं बाटे, नहीं त हमरे अम्मा के चपेट में तोहरा लोग अइबू, चार गारी पाइबू। ऐसे बढ़िया बाटे, ऐसन मनइन का मुँह ही ना लागो। या झगरू, झगरू हा, अब हमसे झगड़ा करबो, झगड़ा करबो, झगरू। तोहारी नमवा सुन के त हमें हँसी आवती है, बहुत ही भयानक। थुथुनवा तोहार वैसा बाटे, त हँसी आई नाई। चाहे जौने मनइन का नावे के मजाक तू बनाई द्या, थुथुन का मजाक बनाई द्या, दीदा के मजाक बनाई द्या। अरे तू मजाक बनावे लायक बाटे हो। अरे हम कहित बाटे ना, तू सुनपनखा के खानदानी के हुआ, रछछ खानदानी के हुआ, कान कैसे हमरे घर में आई गई हो। ए भौजी, गलत इन्फॉर्मेशन मिला बाटे तुहैं। हमरा छछा खानदानी का नाई होई भौजी, तू हुआ कुंभकर्ण के खानदानी का। शरीरिया देखा एकदम कुंभकर्ण का जैसा ही लागती है। कही त बाटा हमसे बाजू ना, नहीं तोहार माई नहीं हुई कि सबर कर, बर्दाश्त करबे। हाँ, नहीं त नहीं बर्दाश्त करबू त का करबू भौजी, मारबू? आवा, आवा हमारे भौजी, मार लिया, अउरी का कई पइबू तू? तोहरे गतन थुथुनहा के हम मुँहे लागे का करे गयन। अरे ऐसन मनई का मुँहे ना लागे चाही, जेकर दिमगवा घुटनवा मुँह है। थोड़े थोड़े पागल ही है, हमेशा हमेशा ये पगले होई के है यू। मोट दिमाग के मेहरारू। उ का है ना भौजी, हमार दिमगवा भर मोटी बाटे, लेकिन तुहार शरीरिया मोटी है भौजी। ऐसन मनई का मुँहे लागा, मतलब अपने गोड़ा पे अपने आप कुल्हाड़ी मारा। ए भौजी, हम तोहरा मुँहे नहीं लगे चाहित बाटे, हम तो झगरुआइन से बतुआए चाहित बाटे, झगरुआइन से। हे झगरुआइन, तोहारी मरद झगरू तुहे हियरती रहे, हियरत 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 सुंघत सुंघत तोहरे खुशबू का आई गए हमरे घरे। देखा हुआ तोहारी मरद या है झगरू, झगरुआइन। काहे न रे पतोहिया, काहे न ते एका समझौते, हैं? एका फचफचैया थुथनैया के दतुली के काहे न ऐसे बैलाई देते? का बैलाई हमरे अम्मा री, तू पाले हा तो तू झेला बूढ़ा टूढ़ा, हमरे नहीं बैलाई बा। ए भैया झगरू, बुरा ना मानियो, ए बहिनी तू बुरा ना मानियो, ये हमार जवनी है नंदरानी ना, इनके लोगन का हमेशा हमेशा के लिए इहे बोली रहती बात। हमन के पड़ गया है आदत, यही के नाते हमन के बुरा नहीं लागत है, लेकिन तोहरे लोग बुरा ना मानियो। हाँ बच्चा, बुरा ना मानियो, जानती नहीं बाटियो, ई हमन का काल बन के आई है, नहीं खत्म होती, हमरे घर से जाती नहीं है, नहीं एका भगवान उठा के लइका जाते हैं। अरे तो सही कहा बाटे, भगवान जितने अच्छा मनई रहते ओका जल्दी उठाई लेते हैं, और जितने जे बेकार रहते हैं ओका ई धरती पे छोड़ देते हैं, जहर का बीज बोवे खातिर। कौनो बात नहीं चाची, कौनो बात नहीं। ए अम्मा बहिनी, कौनो गलती नहीं। देखियो अम्मा, देखो, ऐरू गैरू नथु खैरू आ कहते, अम्मा हमारे कौनो गलती नहीं है, लेकिन तोहरे लोग पता नहीं कौने आँखी देखत है, चारे आँखी कि पाँच आँखी है, हर वक्त हमरे गलती ठहरावत है, ढूंढ ढूंढ निकारत है। ए महतारी, ऐरू गैरू नथु खैरू आई के हमें निर्दोष कहते हैं, माना कि उनके लोगन के आँखी नहीं है, आँखियाँ मून के हमरे ऊपर भरोसा करत। ए झगरू, झगरू, लइके जाओ अपने मेहरारू के यहाँ से लइके जाओ। नहीं देखती नहीं बाटे, हमारी अम्मा ता, हमार भौजी ता सबका ही घर में बैठाई ली हैं। हमरे लिए नहीं घर में जगहिया बाटे, लेकिन पूरा गौवा वालेन के लिए चाहे जबरवा के मनई आई जाए, हमारी अम्मा घर में बैठा के ना खवई है खाना, बिस्तरा दी है सूते खाती, गरम रखी है 4-4 महीना। हे दीदी लोग परेशान ना हुआ, हम जाए दियो, नीको चाहे बेकार हुआ, उहे घरे हमारे लिए कम है। हाँ हो अर्धांगिनी, चला, चला हमार पत्नी, हमरे दुनो जने मिल के झेला जाई। हजरिया जाए, ऐसन महतारी केहू के न दिया ऊपर वाले, का बताई या परवरदिगार, ऐसन महतारी केहू के न दिया। बेचारे लड़िकवन का हालतिया देख के हमार दिला बैठी गए, पता नहीं कौन मेर का महतारी की लड़िकवन का यस यस कष्टवा सहाय दियती है। हे भैया, भैया, कही थे फिर से जतारे अम्मा कुछ बोली है ना तो चला आयो हमरे घर। ठीक है बाटा चच्ची। और हाँ, पतोहिया कौनो तकलीफ नहीं हुआ के चाही। अगर हम अपने पतोहियन का छूट दे दियन ना, तो तोहरे अम्मा का एक ठो बरवा नहीं पाई सकती बाटे। हमार पतोहिया ऐसन हसर कई दी हमनी का। ये चाची, हमें मालूम बाटे, लेकिन कुछ वतना महीना कोखिया में रख के हमें जन्म दीन है, तो हम उन्हीं को से बोलब चाची। ऐसा नहीं कहूँ नहीं होती बाटा झगरू भैया, अगर अपने मेहरारू के तू नहीं ख्याल रख सकत है, तो बियाह का करे करो? दूसरे के बिटिया अपने घर में का करे खट्टी लावो? दूसरे के बिटिया के लावत हो, तो ऐसा ख्याल ही रखे के चाही। कौनो चीज का कमी ना हुए दो, अब केहू के उंगली ना छुआवे दो। मरद हुए, मरद बनी का सीखा, बनी का ना सीखा जीजी, बने का सीखा। ये हमार भौजाई लोग है, टेंशन ना लियो, हमहू मरद बने के सीखब। अब अपने मेहरारू के ना अपने माई का उंगली नहीं छुआवे देब। हमारी महतारी अगर हम कहीं कि तलाक दियो, डिवोर्स दियो, तो हम अपने मेहरारू का छोड़बी नहीं, हाथ पकड़ के चला जाबा बम्बई कमाबे। हाँ, नहीं। देख लिया बहिनी लोग, भैया लोग, अब बहुचटी मनई भी बम्बई जाए कमाई। आओ हमार मेहरारू, आओ, आओ हमार रनिया, चलो घरे चली आओ। अब हम पूरा कोशिश करब तुम्हें बचावे का। का भौजी, का हुआ? काहे ऐसा ताकत या घूरती हम्मे? जैसा लागत है हम कुछ बोली दीहन गलत है। गलत है? बेचारे का बहुचटिया बोली हुआ है। यह चेहरा कहते चप्पलवा निकारी का, चप्पलवा चप्पल एतना मारी, एतना मारी ना, कि लागे मुंह पर नंबर छपा चप्पल एक। एतना गारी, एतना गारी, एतना गारी भरा हम मुंह मा तो खरती, लेकिन अब का करी? गरियायु नहीं सकी थी, नहीं तो हमार बुढ़िया कही देखा माई बनती हमरे बिटिया वानी का। खाली गरियाना रे पतोहिया, खाली गरियाना, मार, मार चप्पल वे चप्पल भतारी काटी के। अब गारी देखते कहते हम रोकबे, नहीं रोकबे, त मार दे चाहे काट दे। काहे कि ऐसन मनई निकल ना, दिमाग दिमाग ही नहीं होती। दिमाग एक जगह ही भूसा होती बाटे, भूसा। का रे अम्मा, त भौजैया का इजाजत दिए थे हमें मारे का? इजाजत का बात करती है बिटिया, हम तो भौजैया के हाथ हम तोहर परानी सौंप दी। हैं, नहीं तो जोखिम डारी के तुहें हम पैदा किहन, जियरा आपन जनवा आपन, लेकिन तू हमें जोरे के बजाय, हमरे पतोहियन का जोरे के बजाय, हमन का हर वक्त मजाक उड़ावती हो, गाँव के मनइन का मजाक बनावती हो। तू इंसान होती रहियो, इंसान के नाम में कलंक होती रहियो, हमार बिटिया नाहीं होती रहियो। जहामत होत रहियो, जामत चाहे लिख के लई। हाय गे नौटंकी चालू। अब जब तोरे जहामत होई, तोरे जियरा का जहामत होई ना अम्मा, त आज हम चली जाइत है। रात टंगरी फैलाए के आप गोड़ा फैलाए ले, फैलाए, राज पाटी लाई ले, तहुआ तोर पतोहिया। हाँ, त जाए कहे बाटू, त चली आव, जाए आव। लौट के आयो ना, नहीं त एतना मार मार देबे, एतना मार मार देबे कि दिया हुआ तोर जाई फूल। हमरे मटकी पतोहिया के मटकी मटकी कहती हो ना, मटकी पतोहिया से डबल ना तोहर दिया हुआ गए, त कहियो का कहे रही अम्मा। ले जीजी, फिर इनका लगन का कला चालू। अरे कला कहती हो, नौटंकी का कंपनी खोल लिया, ताकि रुपया तो आवे कुछ घरा में, कला दिखाई के।